एको बोले? रुक जा, रुक जा। पीर भाई, कौनो बच्चा ले आ तू। का बर्तन माजे का है तो हम गाँव गाँव भूसी मांगते हैं। भैया, साइड हो जा यार, ए, ए, हो जा, हो जा। कहत है साले हमार साइकिल कहीं भगा के ले जाबे ता। का भा? पहले ना बता पाऊ, चोरी के आटा लुकवा के ले जाए, झोरा बोरा में भर के, पहले बतौबे नहीं भाऊ। बतावा, हियाँ लाग बान्हे बाटी। हे चटकीला, चटकीला। का बा? ई बताओ, का करे हमार बकरिया तू बान्ह लेहे है? पहले तू ही बताओ, तोसे बड़ी है कि छोट हम? बड़ी है हू। तो नाम लेके बुलावे के चाही तोका? अबे हमार बकरी बान्हे, उल्टा दायरो बाती हुआ तू हमका है। काहे ना बानी? हमार खेत में कितना नुकसान कइ गए का ना देखान तोका? हम कहा खेत में तोहरे नुकसान कइ गया तो अपने खेत में तार बनवाई दे, ना जाए हो माँ। हाँ तो अपन छेड़ी ना बन पावे, हमका कहा बाटे तार बनवाए ले, आय? का जानकार है, का जाए चर ली, चर ली तो चर ली, बतावत गया है। कैसे चर ली से? ले एक बांध लेबू तू? काहे ना बांध लेब? हम वही कहा कि हम ना जात तब हो। नहीं, हम नहीं जात, हमसे ज्यादा लड़ा ना, टिपी टिपी करा ना, बता देत ही। आज बांधा ना करा बकरी। हट। तो हमरे खेत में रोक ले, वो ना करे, बता देत ही यो। इतने समझ हो तो जाबे न करत। अगर अब की आएगी ना, ठिकाना नहीं हो, ना ले, ले जा। चल। छोड़ दे, ये छिट्टा जैसे लाग बा। हाँ। अरे बकरा बकरी है बिकाऊ। का हो घेचाहू? और भाई हफीज ठीक है? अरे एकदम बढ़िया है भैया। उ कहत ही? हाँ। बकरा ओकरा है कौनो बिकाऊ? बकरा तो है भाई, मुला यार दुल्हन हमरे गए हैं पियरा काटे। अरे तो यार दुल्हन से का मतलब है यार? अरे तो भाई मालकिन हो यहाँ ना बेचे बिकने क्या? अरे हम कहत ही यार, हाँ। यार बकरवा दिखाओ यार, अच्छा खासा दाम दे। बकरवा चला दिखाई दे। हाँ। चला। चला। आवा। हम फिर लिया चलबे। अरे तो यार घरा चला ना। चलो यार, अबे पूछ पाछ के आए, केउ देबे न भान। आजकल काका जानता हो कि यार बकरी उकरी बेचाऊ ना है। महंगाई के जमाना है ना। हाँ, बतिया सही कहा था। वैसे देखा नहीं सब है नहीं। अच्छा, तो ये बकरा है? हाँ, सब बकरा है ना, पहाड़पुर के हैं। पहाड़पुर के? हाँ। का यार झूठ बोले हो? अरे यार भैया, पहाड़ी बकरा है ना, पहाड़पुर से लाए ही हमें। अच्छा। देख ला, एको बोले ना, एका मतलब है बकरा ना है। तू गलत बोलता है यार भाई। अरे भाई यार, ऐसा यार का, देखो, बकरा होते न, देखो, बकरी की आवाज निकाले, बोल देते न, चट से बोलते हैं। ये गलत बोलता है तू। गलत नहीं बोलता, अच्छा रेट बतावा। हाँ, रेट वाली बात करा बस। हाँ, बताओ कौन कौन कितने रेट के हैं? ये है 14,000 का है। हाँ, 14,000 का है। ये है 17 का है। 17 का है। ये है 13.5 का है। 13.5। हाँ। चला ठीक है। ए, एक सही ढंग से बतावा। अरे बताए तो। अरे हम कहत ही 500 रुपया। अरे ई सब नहीं। अरे हम कहत ही मलकिन है ना, तोरा लाई लो जाए के दारू पियो यार। दारू पियो यार, हम पिटाई हमार होगी, घर मलकिन नहीं है तो। अरे का बात कर। का कहा था? ये बेचत ही। कितना देता है? ओका 14,000 लगाई, एका 13, एका 13.5। भैया, ये बताओ, 500 रुपये दे दे, कम देते यार। 500? तो काका, 500 रुपये लेता है? अरे नहीं, दूसर कुछ बताए दे रे। अरे यार, इनसे बेचा उचा, इनके पास हबो ना, न लेके। हाँ। और का? ए भैया यार, काहे को भड़कावत हो काका का यार? अरे यार, एक जीरो और बढ़ाए काका, 5000। भाई, अबे कम है, हम ना दे पाओ फिर। अरे बकरा का हाल तो देखो, अपने झुराए के रहठा हो गया है, क्या पूछे का? इनका नाम इतना बड़ा है यार, तू पगला था का? काका, बेचा जिन, हम तो कहा भाई। हाँ। हाँ। ए, हमर सुना भैया, इनका बकरा पेवर बकरा ना बा, देख ले ना तो ओकर तोरे सामने हम अंदाजवाए देत ही। ए, छुए जिन दे काका, काहे छुए से बेकार हो गया। हाँ, छुए जिन भाई। अरे छुआ बिना रुकत रहबो। एको बोले? रुक जा, रुक जा। पीर भाई, कौनो बच्चा ले आ तू। का यार कक्का झूठ बोले यार, हम बच्चा ले रहा, हमार कौन बच्चा रखब यार? तो का बोली से? अरे हमार उतना टैलेंट है अंदाजे बिना, समझो कि ना? अच्छा। हाँ। काका, हाँ। बेचा उचा नहीं भाई, 5000 के लेता है, एमा कमाई कम से कम 10-15 हजार रुपये। हम बेचबे न करब। ए भैया, तोहरी खान ना बहुत जने आवत हन दुकनिया पा, कहे, "भाई देखो, इतने में नहीं, इतने में दे यार, देखो, अब हम पोसात नहीं है यार।" हम गाड़ी जब तोहरे खियाँ ले जाते हैं, कबो 50 रुपये छोड़ते, तुहों सब ना छोड़ते काका। एको नहीं छोड़ते हैं। ए काका, हम कहा था 7000 ले यार, इनके कहे नहीं आओ। हफीज भाई, हमका चूतिया ना बनावा तू। ए यार काका, पता नहीं कहाँ भेटाइन गया। हम बेच ना पाउब, चला। काका, बेचा से ले दे ना, अच्छा से तो बता दो, बकरा है। अरे, यस पागल थोड़ी जो है, बेच दे भाई, कत्तई नहीं बेचब। चला। एक से एक ग्राहक मिल जात हैं, जो भी आए हैं। का हो भौजी? अरे बकरा बकरी है बिकाऊ? बान्हे रहा, बस यह खवावा, एक्कौ जनी देबो न एक्कौ बकरा। मूड खराब करत जात हो। मेहरारू है, भिनसार होता मान कचर कचर अनाज दे। अब उनका बर्तन माजे का है तो हम गाँव गाँव भूसी मांग के लाए। भैया, साइड हो जा यार, ए, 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 ए। एकदम पगला हो का यार तुम, हाँ? तो का दिखात ना है ना, हम जो ना साइकिल से लाके ठोक दिया हमरे। अरे तो मारा क्या है यहाँ? हाँ? ऊपर से गलती के है, ऊपर से मारतो हमका भाई, ठिकाए ना बता देते तो का। अरे एकदम पगला है का, रास्ता के जात है, पीछे से बुलाता है, सुनात नहीं है। एक बात बताए, हम अलग ओलग नहीं ना रास्ता से, बता देते, रास्ता तोहरो आ, रास्ता हमरो आ। अरे हम अलग के नहीं कहत ही, पागल कहत ही। हाँ तो तू पागल होबे, हम नहीं ने। मारे हम मूड खराब कई के रख दे हो। ई बता बकरी उकरी है बिकाऊ? नाहीं, हमरे सकरी उकरी ना बात टिकाऊ। बकरी के बात ना कर, तो बकरी के बात करता ही हम। हाँ, तो बकरी ना बा हमरे बिकाऊ, जो ना तो भैंस बा लेबे। का करब, भैंस ले जाई? सारे बहिर बला मारे एकदम चौपट कर दिया। आज पता नहीं के के मुँह देख के निकला रहे, तोहरे जैसे कमीना आदमी से पाला पड़ गया। अरे तो जबान संभार के बोला, बता देत ही तोका। ना, का कह लेबे? अरे तो फिर भाई गिराक मारब तोरे उमर के लू। गिराक मार के। ए बाबू! बाबू बोला, बुला बाबू का, तब तक हम आगे निकल जा, बुला ले। भागा तो मैं बताए तो काम, जाते अपन मेहरारू लिया के आऊ हम। ये लाइक छोड़ दे बाटे, अब के ले जाइए पकड़ के, देखी कैसे लेके जाते। सारी आरी आरी गेहूं सारा मरचा डाए बाटे। जू भी आई गया बा। ए भौजी, बकरिया बिकाऊ है? हाँ भैया, बिकाऊ बा। हैं? हाँ। अरे चला, कम से कम गाँव में क्या तो मिला जौन की बकरी बेचत है। छुई ले हाँ पहले। आ का भा छुई लेन त का कौनो हुआ दिक्कत है का? ना, वैसे हमको बेचे खाइए बा, कोनो बात ना। कितना देबे कर? अरे वह मान चला 500 रुपया और का। बस 500? अरे देखा चाहे धनव देखा कितना हइये बा। झुरा रहता है बाई। कम से कम 1000 तो कह दे। देखा पैसा आजकल बहुत मेहनत से आवत है। जौन हमरे सब किहाँ कस्टमर आवत हन, उनहु की की कह के पैसा काट लेत हन। हैं? अब देखा हमरे हिसाब से तो चला 100 रुपया और बढ़ा दे बस। नहीं, ना तोहार बात ना हमार बात, 800 रुपया दे दे। 800 रुपया? हाँ। चलो ठीक है, बहरहाल परतन के सौदा है। हाँ, ले जा, जल्दी ले जा। जल्दी ले जाई? हाँ, वो असल में ना हमका कुछ कतो जाए के बाटे, ले जा जल्दी, फिर जाई हम। लेकिन 800 रुपया में तू मान कैसे गऊ, आज हमरे समझ में नहीं आवता भौजी। अरे वैसे हम बताओ तो इनका कतो जाए बा, बहुत जरूरी बाटे। हाँ। तो बा ना पैसा हमरे लगे। अच्छा चला, इही तरह कस्टमर हम हेरबो करी थे। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। आठ। लो। दे, ले जा। चल बे, चल। और सीधे चला जाए घरे, ठीक बा? अरे अबे गौना में और हेरब ना बकरिया। अच्छा चलो ठीक बा, मगर लेके जा जल्दी ही तू। अरे ले जात ही का हुआ, कौनो चोरी खरीदत ही का, बात करत या? रुक बे, रुक, काहे भागत? ए, चल, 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 चल। चल, हाँ, चल, चल। चले चला, कहत है साले हमार साइकिल कहीं भगा के ले जाबे ता। कहो भैया। का भा भैया? आवा यार। का भैया, बकरी उकरी बेचाऊ है का? तो ई बकरी कहाँ पाया है? अरे यार, ऐसे पूछा था बकरी कहाँ पाया, जैसे कहूँ जान ले, फेंकी रहा, कौनो सामान आटे उठाए जाते यार, खरीदे है यार। यार, ई तो हमार आटे। का कहत हा? अरे, का कहत ही जोनी, हमार बकरिया यार। अरे, चुप मारे यार, हमार चटकीला भौजी के आटे बकरी, ठीक है, उनका ही खरीदे है। चुप! का, चुप। अबे, हम ये हेरत ही यार, सवारी, सवारी बताओ, था वो खरीद। का करे सवारी में हेरता भाई यार, बकरी उनका यार, तुसे का करे हेरता? अरे उनके ना, हमरा यार, छोड़ा पहले का। अरे यार, पैसा दे खरीदे, समझा कि नहीं? पैसे दे ना, बकरी हमारे, छोड़ा पहले के बताई। अरे यार, हम कैसे मान ली तोहार बकरिया, हम कहा तो खरीद के लेके आवत ही ना। तो कस समझ ना, जब कहा बकरी हमारे, छोड़ पहले। अरे यार, हम कहते ऐसे तो ना दे, बता देते, हमारा पैसा लौटो, अब 800 रुपया के बकरी खरीदे, समझा कि नहीं? चल पहले उनके खिए। का करे, हम चलब उनके खिए, बता। हाँ, तो छोड़ा का, हम तुम्हें चीन्हत है का, हमरे गाँव से चोरी के जाबे तू? चला बा, चला, वही जो ना पैसा हमार देवावा, समझे कि ना? ले चलो अपन पहले बान्हा बकरी। बकरी ना बन्हे, लाई के चले, समझे? हाँ, ले चलते, चला। चला। रुक, हट, हट। ये चटकीला भौजी, ये खड़ी रहो। चटकीला भौजी। अरे यार, कहत है बकरी हमार यार, खरीद ली ना। का भा? इनका बताओ, बकरी तोहसी खरीदे कि ना हम? हम तो बेचबे ना भाई। का भा? का भौजी, का मजाक करे है? अबे, यही जगहिया लग गए 800 रुपया का। कब से ई धंधा शुरू कर दिया हो चोरी वाला तू? ए भैया, चोरी हम ना करी, समझा? हम चोरी ओरी वाला काम ना रहत अपने पास। चोरी छोड़ देना, बहुत मारा बताए देती, गाँव से भागे न जाए पउबे। यार भाई, चोरी काहे करब यार? कहा तो 800 रुपया घनाई खाते खरीदे हम। ओ तो कहत नहीं बेचबे ना भाई यार, तो कहाँ से खरीदे, हाँ? अरे बताओ भौजी, काहे हमार डरे वाली कौन बात? यहाँ धन सौदा तो हाँ, यहाँ बेचे तू, यहाँ इनसे से काहे डराती है? सौदा इनके यहाँ बकरिया जिया है, बकरी हमारे यहाँ है। पूरे गाँव पूछ रहे, बता, बता कैसे चढ़ जाता है, चीन्हत है? चीन्हत ये है। बहुत यार तेज बकरा है यार, दे यार, लेके जाए यार। ए! भाई देख तो लेके जाबे, हमारे कैसे देगी? हम कहा था 800 रुपया खरीदे है यार, कैसे बात करता है तू? कैसे खरीदे? ए, नहीं से। अरे बेचे ना, कहाँ से खरीद ले है तू? बेचो भौजी, बताउबो काहे चुप किया है? हाँ, हम बेचे है तो। वाह, देख ले। तू का करे बेचू हूँ? काहे ना बेची? देखत बाटे हरी हरी सारा गेहूं चर गए हमारे। का करबू, दूसरे बकरी तू बेच देबू, चर ले है तो। ए, जब 8000 के बकरा 800 के बेचे हैं भैया, ना हम देखे। ए, भौजी। का भा? पहले ना बता पाऊ चोरी के आटा, लुकवा के लग जाए, झोरा बोरा में भर के, पहले बतौबे नहीं भाऊ। तो जब तोका के हमके सीधे लेके चला जाए तो का करी हम फिर? हाँ, ना लेके। सीधे जात रहे, अब इनका घर अगवा है तो हमका का पता फलानन के बकरिया। हमार पैसा लावा, आप समझत उसे। हाँ, पैसा वैसा ना दे, पैसा खर्चा होइ गया बा। का कहती है, खर्चा होइ गया? हाँ। हम चलते ही, आप समझे, बकरी हमारी ए है। भैया, समझा समझा ना, हमार पैसा दे दे, बकरी लेके जा ना, बकरी लेके हम जाब। पैसा इनका दे है, हमका ना दीना, बकरी हमारी है। दे दी इनका दो चार हाथ। का दे देबे? ज्यादा करबा ना, हम पुलिस लिया के आओ, बता देते। तो कहीं नहीं समझ रहा हो तो है कि 8000 के बकरा 800 खरीद लेते हैं, तू खुद ये बेची है? अरे यार, हम गाँव मान लो कबो गाँव मेहरारू जात गया, मान लो कोनो जरूरी न हो, पैसा वैसा का सस्ते में लही गवा। हाँ, मन से भी जाना चोरी बेच दी। हमार भाई पैसा लाओ ना, तो फिर हम ये जान तो लेबो। हेरत रहता है सस्ते तू ना। अच्छा, 800 मिले तो लेके चला जाए। अब तो भौजी, भौजी कह के पहुंचे रहा थी दूसरे दिन। एक बार बता दे, टकला हो, बोले हो ना। काहे के ना बोली? बता दे तो तू ज्यादा टिपिर टिपिर करता है। सौदा उनका ही है, तू काहे बोलता है? चुराए क्या करे है यार, इनका चुरा रहे ना तू। हम चुरा रहा ना रहे। हम यहाँ चलती भाई, हमारा बकरी मिल गया, पैसा पहले। हम चला। चलता ही ता, दू जने के बात है, तू दू जने समझा। अरे तो हमारा पैसवा कहाँ गवा? चल। तो का बकरी दे रहे कि नहीं? हम कुछ ना जान दे भाई, ला ना जाए पउबा, बता देते हैं। अब आए तू ना जाए पउबे हियाँ से। तू ऐसा ना मानबे, हम पुलिस केस करब, हम पुलिस केस। क्या कह के है? पुलिस केस करब, तब देख दादा बकरा। समझाई दी, पुलिस केस ना होए। अब आ ले आए के आवत ही हम।